बप्पा, ए बप्पा, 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 ए बप्पा। हौ कि निपट गयो हो बप्पा? का हुआ रे कलुआ, मने तू सारे हमरे लड़िका हुअस रे? अरे तू ससुर अगर हमार लड़िका ना होत तो तुहें हम कच्चे चबाई जाइत। मने सारे जीते जी हमें मार डारती तै रे। हम्मे तो लागत है सारे अगर हम कहूँ गहरी नींद में कहियो सोई जाई तो तै लइ जाके हमें फूंक ताक देबे। राती में साँड़ रखाव चक्कर में ना सोए पाई और दिन में अगर सोची तनिको सोई जाई तो तै सारे ना सोए दे हम्मे। मने कवन आफत फाट परा बताओ तनिका, जौन हेलीकॉप्टर सा गन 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 हियाँ मुड़ो के है। बप्पा, अब तनिको हिलो ना, अब साँड़ वाँड़ रखावला दिन चला गए। अब हमरे सबके दिन बदले वाला है, का जान लियो, खुशखबरी है, खुशखबरी। अब देखो, एक्के महीना में बप्पा फॉर्च्यूनर सफारी लायक घरे खड़ियाई थे, देखो। ससुर घरे साइकिल जाए के तो रस्तवे ना बा, फॉर्च्यूनर सफारी ले जाए खड़ियाई है घरे। रास्ता नया बनवाए बप्पा, हिलत काहे हो तू? जतना खेत इराहिम परी, 4 लाख रुपया बिगहा बाटे, 16 लाख रुपया दे के बिगहा हम खरीदे वाला ही, 16 लाख रुपया बिगहा। जेकर हो उनसे कह दो कि वहाँ पैसा लेके जाए और जमीन हमरे नाव लिख दिए, बप्पा के नाव। हम्मे तो पूरा यकीन होइ गया कि ई सार पगलाई गया, हम्मे लागत है। एकर दिमाग हम्मे लागत है चढ़ी गया बाटे। बप्पा, हम पगलान उगलान नाई है, हमार बतिया सुनबो पहिले। एक दाईं खाली 50,000 रुपया लगाए दियो, ओकरे बाद राजक नाई बैठ के ऐसे कुर्सी पे और खाओ और हुकुम चलाओ खाली बप्पा। ओकरे बाद तो इतना रुपया आई, इतना रुपया आई कि धरे के जगह ही नाई पाइबो तू, एका जाने रहो। ऐसन कौन कंपनी हो रे कलुआ कि इतना रुपया दियत बाटे? वनही साहब से तो मिलके हम डायरेक्ट अउते है यहीं बप्पा, यही नाते तोहरे लगे ही आए हम फाट परन जुड़ते। एकदम जान लो BMW से आए रहे, वहीं चौराहा में मिले रहे और हमहू जुड़ित बा और एक जने और बाटे वह जुड़त हैं। वो कहिन बप्पा कि एक दाईं 50,000 लगाए दियो, ओकरे बाद दुइये महीना में तो तू करोड़पति बनी जाबो, करोड़पति। अरे का हो कल्लू भैया, कहाँ करोड़पति बने जात हो? अतिका हमरहू सबका बतौतो तो हमरहू सब बैठे बैठे कमाए लेत कुछ 2-4 करोड़ रुपया। अरे काका, काहे नहीं, बिल्कुल कमाए सकत हो काका, हम तो उहे कमवे करे जाइत बाटे। तो तनका बताओ कल्लू, कौन प्लान हुआ तोहारी? काका, ई नेटवर्किंग कंपनी हुए और साहब से मिलके आए थे, BMW से साहब आए रहे और कहिन है 50,000 रुपया लागी, वहाँ जुड़ जाबो, आईडी तोहार बन जाई। ओकरे बाद तो तोहरे रुपया का लाइन लाग जाई, लाइन एकदम से। कहो काका, का ऐसन हुआ था? भोइलोतन, आज हम एक चीज तुहें बताए दीत बा कि कान में अपने डार लियो। और कल्लू तुहूँ सुन लियो ध्यान लगाए के। ऐसन कौनो नेटवर्किंग कंपनी आज तक दुनिया में नाई बना बाटे कि तू 50,000 दे दो, ओकरे बाद तोहे रुपया का लाइन लगाए दी है वह, ठीक है ना? और जौन BMW से आए तुमसे मिलिन है, किरावा पर लेके आए रहे, ये सब जालसाज हुए। नेटवर्किंग कंपनी में जुड़े खरती एक्को रुपया लागत नाई, ठीक है ना? वहाँ आईडी बन जात है, जुड़ जाओ, काम करे के परी, मेहनत करे के परी, तब जाए के 2-4 पैसा वहाँ बनत है। धीरे धीरे जब साल 6 महीना वहाँ करियर में मेहनत करबो, तब जाए के एक एक स्टेप ऊपर बढ़बो, तब जाए के 10-5 हजार रुपया महीना कमाए लगबो। हाँ भैया, ये कुल चोर हुआ जौन आवत हो, कहत हैं कि हमें 6 महीना जुड़े भव, देखत हो BMW से हम घूमित बाटे, हमरे टूटही साइकिलियो नाई रहा, लेकिन यही में जुड़े के बदिया 6 महीना नाई बीता, और हम BMW ले लेहन, देखो सामने है खड़ी आए है, ये कुल चोर हुआ चोरकट। या कुल गाँव गाँव में जाए के ऐसे चार छह मनई फंसाए फंसाए और लूट के लेके चला जात है, जानो। अरे जौन आजकल के लवंडवे हैं काका, ये अपने दादा माई के रुपयवा ऐसे फूंक डारत हैं कुछ, जेकरे दादा माई नाई कुछ जानकारी है, उन्हें ये कुल ऐसे बताए दी हैं कि हम तो अब चरपहिया लेके आवल ही, बस इतना दे दो हमें, और तुरंत ही देखो हम कहाँ से कहाँ पहुँच जाइत है। बस बेचारे दे दिया था, अनपढ़ गवार मनई का जाने, ये थोड़े पढ़ लिख का लिया था, अपने दादा माई के बुरबक बनावे लागत हैं। वो तो काका तोहरे सब समय पे कहा आइगो नहीं, 50,000 हमरो ही कलुआ ले जाए बोड़ दिया था आज हमार। तो भैया, जे भी वीडियो देखत हो, वो इस वीडियो से सीख लियो कि कौनो भी कंपनी आवे, जांच परख लियो अच्छे से, ओकरे बारे में जान समझ लियो, तब वहाँ जुड़ो और जुड़े के रुपया उपया नाई लागत आईडी वाईडी के।